भैया, चंडार भैया। हाँ। तोरे बाबू को मारत हैं। कौने का सार एक दिन मोटाई गया है यहाँ कि हमरे बाबू क हमरे रहते हुए हाथ लगाइ दी सारे क। हमका लागत है आज वो अपने आप का नाहीं समझ के आए बाटे। तो अभी ले चलेंगे तुमको, तुमको ही मारेंगे, बता दे रहे हैं हम। साहब, हमका काहे मारबे? का हम जान तो चोरी किए का? कौने का दिन आ गया हमरे बाबू कॉलर पर। साले हमको हाथ लगाएगा, साहब को, साहब को हाथ। यो साला फाट परा है, ढोवे खमाइन के पड़े। कहा कही बेटवा? हाँ बाबू। हम 10 रुपये पाए का तो तोहार ना गिरी है। हाँ, हाँ बाबू, हमरे आता है। तोहार आता है, कौन चिन्हान बा, बताओ हम। बाबू, हाँ, हाँ, उ कागजे केतनी बड़ी होए, ओमा ना गांधी जी बना होइहैं और बीचे में उज्जर उज्जर होए। बक सारे नहीं किए, सिक्का आटे। हाँ, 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 उ सही कहा था बाबू, सही कहा था तू, हम भुलाए गए रहे, सिक्के रखे रहे ना, हमका लागत है जब ये हमारा फाट गया ना, यही कहीं सरक के गिर पड़ा है। और देखबे, उ आरी आरी सोने कलर के होए, बीचों में चांदी कलर के, ओमा देखबे 10 ठी लाइन बनी होए। ससुर के नाती 10 के सिक्का ना होए, 5-5 सिक्का है। हाँ, अरे बाबू, अब तू बतावा, जब हम जेबी में धरे, उ इतना ऊपर से जो ना 10 के सिक्का नीचे गिरे, तो टूट के दू ठे 5-5 के ना होए? के नाती, अरे। ना तो है, हैं? हैं? साले नालायक। अब बाबू अपने पैसे बिना मार खाई, हम बतावत है, उ हमारे पैसा है, अब फूट के दू ठे हो जाए, लावा द्या। कैसे फूट के दू ठे हो जाए, हैं? करे साले, हम इनको बनावत गया तू है, ऐसे डरिया बरो पाक गए मैं, नालायक। साले हम तो आज मावत रहे, झूठ बोल तू अबे कि ना पहले खान, साले झूठ बोला बंद ना अबे तो है। सही है, सही बोलत रहे हैं। सही से नहीं मारा, मुंह टूट गया साले। इधर का फटाफट ढोवा। हाँ, ढोवत है। 10 रुपये में सब झूठ बोलत चली है। नालायक। 10 साला, ई तो मिशन फेल होइ गयो। नाहीं सोचे रहे आज के खर्चा के जुगाड़ होइ जाए, ऐसे कल ले गत्त से निकल ले, लेकिन साला अब एक जौन खटइ पड़े। ओ भाई, मजदूर है तू? हाँ, हाँ भैया, मजदूर है। का भाव चलती है दिहाड़ी? अरे यार भैया, लगभग आप सबके आशीर्वाद से और दुआ से जौन आटे 500 रुपया दिहाड़ी चलती है भाई। एक काम रान करबे? अरे बाबू साहब, काम करे बिना तो बैठा ही, अगर जौन आटे का ही माछी मारे बैठा ही। भैया, माछी इस तरह मारे, इस तरह तो दूसर कुछ हो जाए। अरे यार भैया, वो का तरीका रहा, नहीं बताओ, काम का है? एक काम है, 10 मिनट का काम है, 300 देब, मंजूर है? अरे यार भैया, केहू जौन आटे जानबूझ के अपने पैरे पे कुल्हाड़ी मारे, वो बतावा 10 मिनट के 300 रुपया। अरे बाबू साहब, ये जान ला, तोहार उपकार हम जिंदगी में ना भूलब। कौन कमवा है, चला देखावा। चला, चला, चला। रुका। का बा भैया? वो गाड़ी देखत हा? हाँ, गाड़िया देखत है बहुत अच्छी तरीका से। हाँ, तो ओकर गाड़ी जा उठाए लावा। का हो भाई, वो मतलब हमका लागत ना तोका गाड़ी चलावे ना आवत, हमका लागत ही बिना हमका बोलाए बा का? हाँ भैया, हमका चलावे ना आवत, जा ओका उठाए लावा, पक्की सड़क पे ले चल के छोड़ दे, का जानता है? पैसा रेडी रखा ही तो हमरे बाएं हाथ का खेल आटे। अरे यार। 300 तोका मिले बस ना। ठीक है भैया। हाँ, जा। आई बतावा ले, भगवानो दुई आँख करत हैं। बतावा, कोनो मनई केतना अमीर कई देइहैं कि जौन आटे गाड़ी घोड़ा जौन लई जाए बिना, लई आवे बिना मनई लागत है। और हमका सबका एकदम निठल्ला गरीब बनाए देहे हैं। साला अगर 10 रुपये खर्चे के मन कहे ना, तो ओका जौन आटे सोचे के होई आगे खर्चा कैसे चले। का भगवान, जिंदगी देवा करा ढंग के, नहीं तो नमई देवा करा। कहो बड़का भैया। हाँ। कितनी दूर और लइ चले का यार? अरे चला यार, पहुँच गए। हाँ भाई, कहत ही जौन चढ़ के चढ़ी, चढ़ाऊ ना देता, पैदरे जौन घेरवावत है भाई, कहे 10 मिनट लाग गवा, 1 घंटा। तेल खतम होइ जाए यार, रुका है नहीं कि लगा हवा इनके। आ गया हो? हाँ, आई का, मैं चला गए का? ये तो यार देखे में सही लागत है। अरे यार। सही है ये यार। है यार भैया। इंजनवा ये तनिक पुरान लागत है, बदलवाया का है? नहीं यार, गाड़ी के साथे न वाला है भाई। यार देखे में तो पुरान लागत है। अरे पुरान धुरान से का मतलब भैया? कीचड़ लाग है का? अरे यार, तबे पुरान लगता है तोका। देख ना, ना मोर्चान ओर्चान है। अरे भैया यार, ये 8 साल के गाड़ी होइगी। वो जानता है भैया, जब से हम भैया के साथे आई ना, एक जौन चलाक ना है भाई, पैदरे लावत ही। बार बार ये कहता हम पेट्रोल खतम होइ जाए, पेट्रोल खतम होइ जाए। अच्छा। हाँ। ब्रेकियो ना सही लागत है यार एमा। अरे यार भैया, चला के सेट कई, ऊ चेक कइ लेना। चला के तो चेक करबे करब। हाँ। एक नंबर के है भैया, का करे का है यार भाई, मैं पैसो दे जाई। रुका रहा। मीटरवा तो बतावत है यार। अरे तो यार जानता है, जल्दी से लावा, देर ना कर। हाँ, टाइम बितावत है बस। अरे पूरा है, गिन ले। पूर तो है, लेकिन ये नोट दे का है ना। हाँ, न ले, 300। जानी करा। कहो भैया। हाँ। गड़िया बेच दे का है का? हाँ। अरे यार भैया, भया पागल तू। आज के जमाना में ये मनई जौन आटे, गाड़ी घोड़ा बनाई ना पावत है, तू यार बनी चीज बिगाड़त है, मतलब गड़िया बेच दे आप। चलते भैया। चला ठीक है, चला। आय? अरे यार भैया, जानत ना आया। का जानत ना है ना भाई, इतनी बढ़िया गाड़ी बतावा, एकदम मस्त। भाई, हमरे साइकिल ना जुहात गया कि जौन आटे साइकिल चढ़ ले, तू गाड़ी यार बेच दे भाई। अरे यार, समझत ना आया। का? ई गड़िया हमारे ना रहिस, ई गड़िया रही दूसरे के, और जेके रहिस ना, ओकरे दुआरे लगा रहन सीसीटीवी कैमरा, और हम चोराए ना पावत रहे, यही बिना तो सोचे कि तोसी चोरवाए दी। एके मतलब अगर जौन पकड़ा जाई, साँटा हम जाई। अब भैया, अब जानता, अब मजदूर है ना, इतना काम तो कइ सकत है। अरे तो यार भैया, मजदूर है, एके मतलब ना है ना, मजदूरी के बजाय चोरी करउबे भाई तू। हाँ, अब यदि तोरे 300 रुपये के चक्कर में चली जौन आटे जेलो काटी और ऊपर से जौन मारा पीटा जाई वो अलग, अगर पकड़ गए तो का बताई भैया। तो ज्यादा दिक्कत गया तो हन ले 100 रुपया और ले ले, मार पीट खाए, मतलब मार खाए ला आप, हम चलता ही हैं, मैनेज कर ला भाई। चला भाई, ये भगवान से मना, पकड़ा उकड़ा ना जाई भाई। चला ठीक है, नंबरो दे दे, ऐसन कोनो काम रहे फिर फोन करब, तोरे लगे आया है। भैया हाथ जोड़ते ही, जिए ते हम सबका पता लागा भाई, तू सब कमा कमा धरा, 400 रुपये में चोरी करावा, ई सब ना हो पाए भैया, हमसे ईमानदारी की रोटी खाते ही खाए दे भाई, चोरी वोरी हम ना करबे। कहाँ बा? का? ईमानदारी वाली रोटी है। अरे हमार का मतलब यार भैया, जौन मेहनत मजदूरी के कमाब ओका कहात हैं, ठीक है? अब तोरी कान दुई नंबर के दलाली के पैसा त कमात ना है। ए, दुई नंबर के दलाली न कया, ई मेहनत के पैसा अट्टे, एमन मेहनते करत है, जान ल्या। अरे कौन मेहनत करे बताओ, गाड़ी हमसे चोरवाए। अरे यार चोरवाए तोका पैसा दे ना, तो मेहनत एमन हमरो भा। अगर तोसी फ्री में कराए होई तो मानित कि हम दुई नंबर का कमात ही। ठीक है? ठीक है भैया। ओए बुड्ढे, रुको। का बा साहेब? कहाँ है तुम्हारा लड़का? काहे बिना साहेब? अरे चोरी किया है। ना है साहब, झूठ बोलता है आप। चोरी हमारे बेटो कर ना सकत। हम झूठ बोल रहे हैं? हाँ साहब। इतना यकीन से कैसे कह सकते हो कि तुम्हारा लड़का चोरी नहीं कर सकता है? हमारा लड़का चोरी ना करत साहब, सिर्फ एक ओके गलत आदत क्या है, कुछ झूठ बोलत बस। जब साला झूठ बोलता है तो चोरी नहीं कर सकता है, हैं? तुम हमें पढ़ाओगे, हैं? अरे नहीं साहब। ले चल के थाने में बीसों लट्ठ मारूंगा, बता दे रहा हूँ। कहाँ, बुलाओ उसको। हाँ भाई, अरे राजू, कौने होटल में चलबे, ई बतावा तू। अरे पैसा के टेंशन ना ले तू। हाँ, हाँ, आज दिहाड़ी करे ही, वो पूरे 400 रुपया का है। अरे यार भाई बा, तू टेंशन ना लिया। हाँ, जहाँ कम पड़े पैसा हम देब। भैया, चंडार भैया। हाँ। तोरे बाबू को मारत है। कौने का सार एक दिन मोटाई गया है यहाँ कि हमरे बाबू के हमरे रहते हुए हाथ लगा जी सारे। हमका लागत है आज वो अपने आप का नहीं समझ के आए बाटे। रुक जा बताई, चल तो देखी थी। साहब, अबहीं घर ना, लेकिन आपके पास का सबूत है कि हमारा बेटा चोरी किए बा? अच्छा, तुमको सबूत चाहिए? ये देखो, सीसीटीवी का वीडियो है ये। साहब, थोड़ थोड़ लागत है हमार बेटो, लेकिन होए ना। लग नहीं रहा है, यही है। समझ रहे हो? इसको बुलाओ जल्दी, नहीं तो अभी ले चलेंगे तुमको, तुमको ही मारेंगे, बता दे रहे हैं हम। साहब, हमका काहे मारबे? का हम जान तो चोरी किए का? कौने का दिन आ गया हमरे बाबू कॉलर पर। साले, हमको हाथ लगाएगा, साहब को हाथ लगाएगा। अरे साहब नमस्ते। ऊ साहब, हमका उड़ती फिरती खबर मिली कि तोरे बाबू घर आके मारत है। ई नाहीं बताएन कि साहेब आए हैं। हम सोचे गौना देशवा के मनई के मारत है, ई बिना आए दौड़े। देख लो, अपने बेटे की हकीकत देख लो, क्या करता है, कैसे रहता है। बताओ, हम पे हाथ उठा रहा है। अभी इसको हम दिखाएंगे वर्दी की गर्मी कितनी होती है। अरे, ये बताओ, तो चोरी किया का तो? ना, ना, नाहीं बाबू, चोरी वोरी कतौ ना करे ही। तो कैसे कहा, कहाँ जानता है, तो फोटो दिखाओ तो। ये बताओ, ये कौन दिख रहा है इसमें? हैं? ये तो सरवा सेम टू सेम हमरी खान लागत है। लग नहीं रहा, तुम ही हो, समझ रहे हो? अरे। गाड़ी चोरी किए हो? नाहीं बाबू, हमका लागत है एआई आटा है, हम ना भाई। तो साले नहीं के, कहाँ से आए बाटू तू? कहाँ से आए बाटू? एआई सही से बताओ, झूठ ना बोलता है। एआई है, एआई है। साहब, छोड़ दे। साले, गाड़ी चोरी करता है, इतना बड़ा चोर हो गया तू। चलो थाने, बताता हूँ। बाबू, हम चोरी ना करे करे बाबू, हम मजदूरी करे करे रहे हैं। साले, मजदूरी ऐसे होती है? अरे, अब बाबू हम का बताई, गलत मनई के साथे मजदूरी करे चला गए रहे। वो कहेन कि चला तोका 10 मिनट के काम है, 300 रुपया देबे। तो हम चला गए तो हम तो गाड़ी चोरवा के बेच देहेन। साले, कैसे मानी ता, तू झूठो बोलत हू। अब देख लो। नहीं बाबू, या 300 रुपया बा जेबी में, हम झूठ ना बोलते, कहाँ कसम खाई? हमार कसम जिन खा, झूठ मूठ के। साले, पहले थाने चल तो। के रहा ने? बाबू, हमका का पता, वहीं गए रहे लेबर अड्डवा पे, वहीं बैठे रहे तो एक जने कहे ना कि भैया लेबर है, हम कहे हम, और 300 जौन आटे लालच में चला गए, हम थोड़ी जानत रहे कि यस काम करेंगे। साले नहीं के, उनका बिना घर तो जाबू दिहाड़ी करे तू। ये साला बहाना बता रहा है, चलो तो बताते हैं। अरे नहीं साहब, बहाना ना बतावत है साहब, माई कसम। चलोगे कि नहीं तुम, हैं? कस हो काका, कस तोरे बेटौनो के पुलिस उठाए के ले गए? अरे का बताई यार, साला चोर निकल गया, मारे समय नाक निपुरा सब कटा दिस। ये तो जोड़ी है मुला निकुरवा। अरे तो कुफार ना बोला, कहावत कही बा, बेइज्जती भय होई गया माजन। अच्छा का, चोरिये करे रहन है? अरे अब का जनी का, वो दरोगा साहब आ रहन, मोबाइल में सीसीटीवी फोटो दिखावत रहन, गाड़ी उड़ी कोनो चोरी उरी बेचवाए रहन। अच्छा, अच्छा, फरुआ कहाँ लेके गए रहे? अरे गए रहे खेतवा में कोन गोड़े। तब उनका छूट के आई हैं अब? अरे भियान तक जमानत होए, आज न होए जमानत ना, आज अबे लाइन गया है। पड़ा रहाई दे उनका वैसे। सोचत हम ये रहे कि एक आध महीना रहा ना, तो सारी चर्बी उनके कम हो गया, जौन खा खा के शरीर बनाए हैं। हाँ, ये रहन वैसे घूमत रहन है। नहीं, घूमत तो ना रहन, लेकिन थोड़ा झूठ बोलत रहन हमसे, कोनो बात होए ना, और झूठे बोल के कहाँ है? हाँ, आ इनका कहू फंसाए यहाँ। देख, पता लागे तो जौन होए। अच्छा, चला ठीक है यहाँ। ठीक है।